चैनल को सब्सक्राइब तो कीजिए, हंसते हंसते लोटपोट हो जाएंगे। और कुछ लोग मनोरंजन भी करवाते हैं। आए हम बराती, बरात लेके जाएंगे योगी बाबा को साथ लेके। ढिंग चिका, ढिंग चिका। का रे अखिलेशवा सारे, एकदम से अन्हरे हा, देखात नाही हा, योगी बाबा के बियाह ठने वाला हा, तो हम गाय वाय लगाई थे खीर उर बनवावे खातिर, तो यहाँ ढोल मजीरा लेके चले आया, गम गम पीटे हा। गयवा नाय लागी तो का होई रे? ते सारे एकदम से कुकुरी के पूछे हा, ना बलाए ना चुलाए, वैसे चले आवा। 2 दिन बियाह बाकी है, तो पहले ढोल मजीरा लेके चले आए हैं बिन बलाए। अरे यार अखिलेश भैया, तुम एक बात बताओ यार, हमार बियाह हुआ ना हो देवे हो का जिंदगी भर? सारे 25 साल होए गवा बाबा रड़ुए हैं, तुम इतना दिन बाद बियाह होत है तो गाय हमार लगत ही तो ढोल बजाए हो तो देखे हैं, छटक जाई गयवा तो का पी हम दूधवा, कैसे जाब बरतिया? ना योगी बाबा, आज तक तहार गाय हम लागे नाय देबे, तहार हम पूरा सब भंड करवाए देबे। का खाबा तू, दूध खाबा, बराती जाबा? योगी बाबा, आज तुहू याद रखबा कि अखिलेश के चुनाव में हरावे के का नतीजा होत है। आज देख लिहा तू, तहार गाय हम नाय लागे देब, भंड कर देब एकदम से। अरे अखिलेश बेटा, तुम निकल लो यहाँ से, खोपड़ी हमार गवा है बहुत सनक, नहीं तो बहाए के लोटा मारब, छिरिक मरबो हियाँ तुरंते।